कहाँ गए रे कलुआ? अगर लड़िका निकम्मा बेकार निकरि गवा, तो बाप केतनो मेहनत कइके कमाए रहे, केतनो बड़ा साम्राज्य बनाए हुए, उ मिटाइ दे एकदम पक्का। वही मेर के भइया कलुओ बाय। कलुआ रे, कहाँ गए? अरे बड़के बप्पा, तनिका इज्जत से बात कइ लिया करो। कहाँ है इज्जत? बुलाओ, बुलाओ, बात करी हम उनसे। अरे हमसे तनी इज्जत से बात कइ लिया करो। हमेशा कलुआ रे, कलुआ रे, अरे कलुआ भइयो कहि दिया करो। कल्लू भइया नाई, अब्बा तुहें बाबू साहेब कहब। तोहका। अरे यार बड़के बप्पा, बात का है, काहे तोहार भुकभुकी चढ़ी है यार? मने एतना मेहनत से गोहूँ बोवा गए, ओका सींचा गए, और जब काटे टाइम आए तब बादर मड़रात बाय। अरे यार, तो उन्हें हमार कौन गलती है? हम कौनो कही थे कि मड़राओ बरसाओ? इहे कमी है तोहरे मा, तू कुल कहि के भी नाहीं कहि जात हो। मने हो देखो, तै सारे स्टेटस लगाए है, मैं बादल बन के आऊंगा, तुम बारिश बन के आ जाना। अरे बड़के बप्पा, दिले हुए कहिस तो लगाए दिहन। हमरो दिल कहत है लगावे के। तो रोके के तुहैं बाय, लगाए काहे नाई देते स्टेटस? स्टेटस नाई लगावे के हमार मन करत है, हमार तो मन करत है कंटाप लगावे के तुहैं। अब बड़के बप्पा तू ही बताओ, हमरे स्टेटस लगावे से बाढ़ आवे वाला है, हैं? मने देखत है, अबहीं मार्च खतम होए वाला है और अबहीं ठंडी लागत है। ई मार्च भइया पता नाई काव करबे है, यही मार्च में ईद, होली, रामनवमी, नवरात्रि, गैस के कमी, पेट्रोल के कमी, ठंडी, गर्मी, बारिश, विश्व युद्ध, विश्व के वर्ल्ड वार कुल होई गए, तबो अबहीं मार्च खतम होए वाला नाई है। पता नाई काव करइबे है। सब कुछ तो होई गवा सिवाय कल्लू के शादी के। कुल तो होई गए, कुल तो मुमकिन है, लेकिन ई आखिरिया वाला हम्मे नामुमकिन लागत है। एक बात तो जान लियो बड़के बप्पा, गिद्ध के मनाए डांगर नाई मरत है। तोहरे मनाए हमार बियाह जौन है ना, उ नाई रुकी। जेकर किस्मतिया खराब होई ना, उ अपने आए के हमें पसंद कइ लीहैं। बैल हो हो। का बैल हो हो? अरे पुरी ललवा, बैल हो बड़के बप्पा का रे? अरे यार, हम बैल हो नाई कहेन है यार, हम कहेन है बगल हो यार। सीखो कुछ, सीखो लड़िका से कल्लू। काव सीखी एसे, काव सीखी? यह कटोरा लइके जौन मांगत है, ओकरा में मांग के लौटा है, यह सीखी? मांगी खाई के लौटा है। ए भइया, खलिए कटोरा देख के ई नाई समझे के चाही कि मंगही निकरा है लड़िका। कवन पता उ बाँटि के निकला हुए, हुए तो तबो तो कटोरा खाली रही। अब तू हम्मे का ताकत हो बड़के बप्पा? यह कि कुछ सीखो कि कुछ साथे जाई नाई, यह आचरण और व्यवहार तोहरे साथे जाई ऊपर। अरे बड़के बप्पा, हमहू इतिहास बदलब, कल्लू है हमार नाव। पूरी ठंडी बीत गए, कपड़ा तो तू बदली नाई पायो और चला हो पूरा इतिहास बदले। ठंडी छोड़ो तो गर्मी में 10-10 दिन नहातेउ नाई और इतिहास बदले चला हो। बड़के बप्पा सुनो, जो पानी से नहाएगा वो लिबास बदलेगा, जो पानी से नहाएगा वो लिबास बदलेगा, और जो पसीने से नहाएगा वो इतिहास बदलेगा, जो पसीने से नहाएगा वो इतिहास बदलेगा। इतिहास बदले चाहे ना बदलते, लेकिन दखिनाही मिलती तो वरहन हम जरूर देइत। तो इतिहास तो नाई, लेकिन तोहार भूगोल बदल देती वह। कचाई गई है उहो एकदम तोसे। जिंदगी ऐसा जियो कि परिवार वालों का खत्म कर दो गम तुम। अगर कुछ कह पाओ तो करो, नहीं तो नाक में दम कर दो। तोसे सारे बात करे तो हाथे में लाठी होए। चली भइया अपने कामे, काहे से तोसे बकवास करब और बात करब हुए देवाली में मूड़ पटके के बराबर। अरे घरा हरिया है ए बड़के बप्पा, वो हरिया कहाँ जात हो? का बताई, तोरे असस जो दुई जने मिल जाएं दिन भर में तो पागल होई जाए के परी। नाचे के ढंग न हुए तो कहि देउ अंगन में टेढ़ है। अब बाती के जवाब दे नाहीं पावत है तो कहिहैं दुई मनई तोहरे अस मिल जाए तो बनवारी पागल होइ जइहैं। हट भइया, चले दे, हम्मे चौआ परेशान होइहैं। कलुआ रे, ए कलुआ। हाँ मम्मी, का हुए? का रे, अबहीं किहे कोतवाल साहेब आए रहे। हाँ तो का भय? का रे, तैं ड्राइवरी लाइसेंस नाई, बंदूक के लाइसेंस अप्लाई करे है? मम्मी, बहुत मजबूरी में किहन है। जान लियो, हमें ड्राइवरी लाइसेंस के जरूरत नाई, बंदूक के लाइसेंस के जरूरत रहा। अब हमें बंदूक लेव परी, काहे से कि कब हमें बंदूक के जरूरत पड़ जाए, एकर कौनो पता नाई है। काहे, ऐसन का होई गए रे तोरे साथे? काव नाई होत है हमरे साथे। अरे, शादी ब्याह होएगा नहीं हमारा, तो मैं जीकर क्या करूंगा? जितने लोग हमारे नजर में गड़ रहे हैं, उन सबको उड़ा दूंगा और लास्ट में आत्मसमर्पण कर दूंगा। अरे कल्लू, का करी, गलती हमार नाई है। हम तो कई देई बियाह तोहार, लेकिन का करी, कौनो बिटिया तुहका पसंद नाई करती। अरे सदिया ना करे क होय तो ना करो, कम से कम मम्मी बेइज्जती तो ना करो। तुहू भे भे जूता मारत हियो। जूता नाई मारित है भैया, सहिए कहित है। अब मैं जा रहा हूँ दूसरे ग्रह, ये धरती रहने लायक नहीं बची है।